है। कहाँ बहिरियानी है हो बहिरा बहिनी? अरे बनवारी क माई, बैठे बैठे हमार जीव उबियात रहा, हम कहेन लावा चली तोहरे लगा बैठी 2-4 मिनट। सही करू चली आयु बहिनी, हमरो जियरा उबियात रहा। कहो बनवारी क माई, दुलहनिया नाय देखाती हैं, कहाँ हैं कुल मिला? अरे बहिनी, कहाँ जइहैं, पतई है घरहिन मा हईन और कहाँ जइहैं? जनती नहीं है हमार पतोह यहर वहर कहूँ जाती नाय केहू के घरे। वो आदत ही नाय ना हमरे पतोहन के कि दूसरे घरे जाए जाए बैठे। हाँ, हाँ, ई तो हइये बा बहिनी, भले बा नाय जातिन केहू घरे। यानी हमरे यहाँ बहिनी बूढ़ा बाढ़ी 24 घंटा नाचती रहथिन, यही घरे से वही घरे, वही घरे से वही घरे। नाही बहिनी, हमरे पतोहन क ई आदत ही नाय ना। कौनो काम रहा तो भले चली जाए केहू घरे, नाय केहू घरे जाती वाती नाय। हो बनवारी क माई, सुनेन तोहार नतोइहउ आई बा, मोला कहियो देखे नाय बा का? अरे बहिनी, हमार नतोइहा तो औरे ज्यादा संस्कारी बा। उ तो घरहिन मा से नाय निकरत कहियो। चला बढ़िया बा बहिनी, संस्कारी रहइन का चाही। जानतिया हो बहिरा बहिनी, जब घर के पतोह संस्कारी रहत ही तबे घर दुआर उन्नति पे जात है। हाँ, हाँ, ई बतिया तो सही कहती है। अरे सुघर पतोहु बिना हो, सुघर पतोहु बिना घरवा न सोहे। करम बिना, हे करम बिना, करवा ना सोहई बहिनी, करम बिना। करम बिना, करवा ना सोहई बहिनी, करम बिना। हाँ, बनवारी क माई सही कहियो। अच्छा, आज पच्चू टलवा भंडारा बा, त जाबू भंडारवा खाए कि नाय? अरे नाही बहिनी, हम नाय जाइत कहूँ खाए वाए नेवता फेवता। अच्छा, त तोहर पतोहिया त जाबे करिहैं, आ जइहैं त कहि दी वैसे हमरे पतोहिया के बलाइ लेइहैं, नाय अकेले कैसे उ जाए? आ जाए बहिरा बहिनी, हमार पतोह भंडारा संडारा नाय खाए जातिन, उन्हन खाना वाना बनावती होइहैं की? गउँवा भर के मनई वहीं जात है नेवता खाए, त वहीं जाए मुँह खोल के गबर गबर खाए। हमार पतोह बड़ी खिस्सू है बहिनी, उन्हन जइहैं ना भंडारा वंडारा खाए। आ जाए बनवारी क माई, गउँवा भर के नेवता बा, आ कुल मेहरारुए त जाती हैं गउँवा भर के खाए। मेहरारून क व्यवस्था अलग रहत है, मनसेधुन क अलग। आखिर जब केहू जाबे न करे खाए त भंडारवे कराए कवन फायदा उनके बेचारू के। बहिनी बतिया त ठीक बा, मुला जइहैं ना उन्हन। चला ठीक बा बहिनी, त कहि दियो केहू साथे चली जाए हमार पतोहिया। अरे मम्मी जी, दादी देख नहीं रही है, चलो चुपके चुपके निकल लेते हैं। हाँ बड़की जीजी, लहंगवा खूब नीक के उठाए लिया ऊपर आले हमरे खान, जौने बूढ़ा जानी ना पावे। यही के मारा देखती है ललका जीजी, हम तिरछे निकरत हई, बूढ़ा के वारी मुँह नाय करत हई कि बूढ़ा देखी पावे। अरे बहिनी, बचाए के हाली हाली निखर चल तू सब जनी, बुढ़िया देखे ना पावे, ना बुढ़िया देख ले तो भंडारा ना खाए के मिले। अरे मम्मी जी, दादी देख नहीं रही हैं, वो बात कर रही हैं किसी से। जल्दी जल्दी आओ आप लोग। अरे रहि जा तू दुलहिनी, लहंगा पहिराए देहे है, ई एक्को संभरतै नाई न हमसे। अरे बड़की जिज्जी, लहंगवा त जवन बा तवन हइये बा, ई ऊँचकी संडिलिया जवन पहिराए देहे हैं, ई ऊँची हील वाली संडिलिया से तो हम और ना चल पाइत। अब्बे खेतहरिन खेतहरी जायु क बाटे, अब डरी लागत बा कि कौनो मेड़े वेड़े पे गिरी ना जाई, नाई दाँत वाँत कुली वहीं झरी जाए, फिर भंडारा भंडारे रहि जाए। जाओ ललका आंटी, आप भी ना। अरे चुप रहा भतरा काटो, तू तो जाते जनाई देबू बुढ़िया का। अरे यही कैसे मेहरारू हुए सब जाती हैं सजी बजी की। अउ हुआ ई कैसे लौंडिया या बहिनी का माया, आधा देही कपड़ा पहिरे बा। आ क्या करे घर का मेहरारू हुआ है? अरे मोरी मैया रे मैया, ई तो जवन जवन पहिनावा पहिरे हैं। का बा हो बहिरा बहिनी, का बा बड़ी देर से निहारती है, बड़े अचंभम परी है जैसे। अरे बनवारी क माई हो, वह देखती नाई हउ, कैसे मेहरारू हुआ है, लुकाए लुकाए धीरे धीरे जाती हैं। तोहरेन घरा मा से निकरिन ही, अबहीं क हम देखेन है। हमरे घरा मा से? हाँ बनवारी क माई सही कहत है, अबहीं क हम देखेन तोहरेन घरा मा से निकरिन ही। देखी त। अरे मम्मी जी चलो ना जल्दी जल्दी। अरे रह जा दुलहिन, चलतीन दहाई, ई लहंगवा का जाने कहाँ बाझी गवा बा। देखा हो बनवारी क माई, देखा देखा। अरे ई त हमार पतोहिया हुए। तोहार पतोहिया हुए? हुए जवन झबलवा पहिरे बा गेदहरवन वाला। अरे बहिनी, उ त हमार नतोहिया हुए। अरे मोरी मैया हो, सही कहती रही हो बनवारी क माई। तोहार पतोहिया तो बहुत संस्कारी है। अउ वनहू ले ज्यादा संस्कारी तो तोहार नतोहिया देखाती बा। हाँ? ये भतारा काटिन कहाँ बहिरियान है हमसे बिना पूछे जाँचे। राम, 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 राम। धन्य हुए परमात्मा, धन्य हुए आजकाल का मेहरारू। आ जा रे जाए बहिनी, नाहके बहिरा से बड़ाई करे लागेन अपने पतोहियन के। ये भतार काटिन त हमार नाक कटाए लेइहैं नाक। अरे बनवारी क माई, इहै सहूर सिखाए है अपने पतोहियन का, यही मेर कपड़ा पहिर के जाथिन घूमे टहरे। लिया बहिनी, ये भतार काटो पाइ गई पॉइंट, अब हमका ताना मारिहैं ऐसे। आखिर ये भतार काटिन कहाँ जाती हैं साजी बाजी के? का रे मटकी, कहाँ बहिरियानी है कुलि का लइके तैं? लिया बहिनी, होइगा कल्याण। बचावत बचावत आखिर में बुढ़िया देखिन लिहिस। जाओ मम्मी जी, इसीलिए बोल रही थी कि जल्दी जल्दी भाग चलो। अरे भतरा काटो, का जानी कवन पहिरावा पहिर देहे हउ, एका पहिर के डोली नाहीं पावत हई, त का जानी कैसे जल्दी जल्दी भाग चली, है नहीं तो। अरे बड़की जिज्जी, अब का होए? आहि रे मोरी मैया, अब हमार का होए बहिनी, हम त सलवार जम्फर झारी लिहे हई, पतोहिया कहे माई के। का रे भतरा काटियो, ई कवन पहिरावा पहिर पहिर तन्हन निखरा हया? यही जुनिया कहाँ जात हा तन्हन रे एतनी रात के? बोला है नाहीं है रे मटकी, कुछ पूछत हई तहीं से। अरे अम्मा, अरे अम्मा, जात हई भंडारा खाए हमरे सब। भंडारा? हाँ अम्मा, आज गौवा में भंडारा नाहीं न पच्छू टोलवा, वहीं जात हई हमरे सब। का हो बनवारी क माई, तू तो कहती रही कि हमार पतोहिया कहूँ जाबे नाहीं करती भंडारा संडारा खाए, तब ई का बाटे? भतार काटियो, तोहरे सब जनी की जाति हमार मजाक उड़ाई जात बा। तोहरे सब जनी के बड़ाई करी थी, आ तोहरे सब जनी हमार नाक कटाई लिहियो। ए अम्मा, हमरे सबके भंडारवा खाए में तोहार नाक कैसे कटी गए? भतार काटियो, आज तकले न हमार अजिया बूढ़ा गई भंडारा खाए गाँव में, न हमार बूढ़ा गई भंडारा खाए गाँव में, न हम गयन कहियो। त तोहरे सब जनी भंडारा खाए जाबू गाँव में? लिया बहिनी, भई जहमती। अरे दादी, आप तो बस वही पुरानी सोच लेके बैठी रहती हो। जमाना कितना आगे निकल गया है, ये आपको पता ही नहीं है। ए मोटका का नानी भतरा काटो, तू तो ना बोला तब्बे ठीक बाय। कपड़ा पहिरे के तो सहूर हइये नाहीं न तोहरे, चली है हमका सिखावे। यही से जमाना आगे जात है कि मनई क भेसे भूसा बदली जाए, पहिरावे बदली जाए। आगे लागे ऐसा जमाना, हमार पहिलन का जमाना ठीक बाय। लिया बहिनी, अब तो नीक के झमेला बाझी गवा। अब तो लागत बा भंडारा न खाए के मिली बूढ़ा टूढ़ा के जाति। अहिया ई कवनिया रे, कवनिया ई सलवार री पहिर के खड़ी बा? अरे दखिनही, तइन का कहती है, तइन का। अरे मोरी मैया, अब काव करी बहिनी, जौन कपड़ा पहिरले है कि बुढ़िया चीन्ही नाहीं पावती बा। लावा बहिनी, बुढ़िया क उल्लू बनाई दी, कह दी हम दखिनही होबे न करी। अरे चाची, हमें नाहीं चीन्हती हा, हम तोहरे चंपा बिटिया के सहेली हुई। ओ देखा, ये न कई भतारा काटो के, हमसे झूठ बोलती हैं। तू जानती है हम तुमका चीन्हती नाहीं है? अरे तू हमरे बिटिया के सहेली हुआ कि दखिनाही हुआ, दखिनाही? आही रे मोरी मैया हो, कैसे चीन्ह लीस बुढ़िया रे दखिनाही? हाँ ललका जीजी, वह तो हमहू सोचत हई। अरे झूठे नाई डबल बैटरी लगाई के बैठी रही थी भतारा काटो। घुघुट्टा हव न टुल्लव, हमसे झूठ बोली है। का रे ललकी भतरा काटी, हमसे पूछी वक्त नहीं कि तैयार होइ गयू लहंगा वहंगा पहिर के? अरे अम्मा, बड़की दीदी नहीं कही कि चला तैयार होइ जा, हम पूछे है अम्मा से। अच्छा, मोटकी कहि दे कुआं में कूद जा तो तू कुआं में कूद जाबू। का रे मोटकी, कब तैं हमसे पूछे रहे, कब पूछे रहे कि हम भंडारा खाए जाबे? अरे अम्मा, हम ई का करती है घोड़ियन खान भतरा काटा? सोझे ना बताओ तू कब पूछे रही हमसे? अरे वाह भाई बनवारी क माई, गजब है तोहार पतोह है। अच्छा हे बहिरो, बैठी है तो बैठी रहा शांति से, ज्यादा टिपी टिपी ना करा। ना ये बहिनी, एक्के कान बहिर बा, अब एकाओ बहिर कइ दियब। ए, नाही तो बहिनी बीचे में बोले जाती हैं टिपिर टिपिर। आ तुहका मटका तो आज हम लाठी से पिटवाउब, लाठी से। अपने मन के बिना पूछे जाँचे कुल का लइके उड़ी है। अरे अम्मा, हम कहन कि तैयार होइ जाई तब वही लागे अम्मा से पूछ ली। अब बतावा, कब्बो हम तुमसे बिना पूछे कहूँ गए हई कि आजे चली जाई? जात त रही मटका, जात त रही ने परे ने परे सब जनी। बतावा बहिनी, इनके सब जनी यह पहिरावा पहिर के जाती हैं गाँव में भंडारा खाए। अब्बा जे देखे काव कहे, अरे हमारी इज्जत लिए जाती हैं भतरा काटिन इज्जत। ए एक जनी जवन नतवाहा आए हैं हमरे नतवाहा, अंग्रेजी पढ़ के आए हैं भतरा काटो। कल्ले में जाए के झबला निखार दिहु, आ साड़ी पहिर लिहु। नहीं अब्बा तहार अंग्रेजी झाड़ लियब, हमें का जान लिहु भेड़ा हो। अरे बाप रे बाप, देखो ना मम्मी जी क्या बोल रही है दादी। का हम बोली भेड़ा हो, तोहरिन जाति तो हमरे सब डांटी जात है। भंडारा खाए जाए के हुए तो जा दूसर कपड़ा पहिर के आवा, ना बुढ़िया जाए ना दे, हम कुछ कहब वहब ना यह विषय में। हो देखा इनके सब जनी के अपने मन के भय हैं। जाए के चूल्ही बारा और खाना बनावा घरे, अक्को जनी के जाए के नाई ना भंडारा खाए। अही रे मोरी मैया, अब का हुआ रे ललकी? अरे बड़की जीजी, कौनो जुगाड़ लगाओ तू, भंडारवा ना खाए के मिले तब तो गड़बड़ होइ जाए। अरे अम्मा, काहे इतनी रिसही परती है? आखिर ई बतावा अम्मा, इतना प्रेम से बेचारू घरे घरे भंडारा का नेवता देहे हैं, चुल्हिया उखार, तोहरिन खान सब मिनहा कइ दे, केउ जाबे न करे खाए, त कैसे उनका भंडारा पूरा होए? अरे बड़की जीजी, इतना ले खाना बनवाए हैं बेचारू, सब बेकार है त जाए। अरे अम्मा, तू चिंता ना करा, हमरे सब जात हई, तोहरी ताई लइके आउब परसौआ। हाँ अम्मा, जात हई, सब्जी, पूड़ी, नुकती, जवन जवन बना होए, कुल तोहरी ताई लइके आउब हमरे सब। अरे मोटका दुलहिन, तब हमरी ताई लेहे आयु, हमहू यहीं बैठी रहब तबले। फिर तू बोलिउ बहिरो। अरे बहिरी, बनवरिया के माई जरी जाथिन। अच्छा, जात तो हई तीनों जनी, मुला मूड़ ओढ़ के जायु, एक्को जनी का मुँह ना खुले के चाही। हाँ अम्मा, हाँ, हमरे सब मूड़ ओढ़ के जाबे। ओढ़ रे ललकी, ओढ़, ओढ़ रे जल्दी से ओढ़निया। इनको एक दुलहिन से कहि दे, ये आधी टेंगरी कपड़ा पहिर के जाए क होए तो ना जाए, जाए क होए तो ढंग से कपड़ा पहिर लिए, बकायदे मूड़ उड़ ढाँक के जाए। अरे दुलहिनिया जा, जा साड़ी वाड़ी पहिर के आओ, घूघूट उघूट काढ़ के चलो। हमरी ताई लाई तो एकदम गरमे गरम पूड़ी लइके आयु। हाँ, गरम गरम पूड़ी और गरमे गरम सब्जी और गलका बना होए तो गलका जरूर लइके आयु। जा जल्दी सब जनी, खाए खाए और जल्दी परसाए के लइके आवा दुई पतारी में, हमरी ताई और बहिरा की ताई। जल्दी लौटियो, हमरे दुई जनी यहीं बैठी लखब। हाँ?